या बहिनी, कहूँ जात वात हो का, एतना सज धजे बाटू? हाँ बहिनी। हाँ दीदी, जीजा कहे रहेन कि सूट सलवार पहिन लिहो और चलो तुम्हें कहूँ घुमाए दे आई। सही रे फुलमतिया, उ बनवरिया दहिजरा के पुतवा कहिस है? हम्मे तो यकीने नाई होत है दादा कि उ बनवरिया दहिजरा के पुतवा तोका कहि दीस कि बढ़िया से सज धज के तैयार होइ जायो, कहूँ घुमाई देई, ऐसे कहिस है उ? हाँ दीदी, तू सही सोचत बाटू, गलत नहीं। जीजा हमसे कहे रहिन है कि साली जी तैयार होइ जाओ, कहूँ बढ़िया से अच्छे से चलो, तुम्हें बढ़िया जगह कहूँ घुमाए लाई, लॉन्ग ड्राइव पे, लॉन्ग ड्राइव पे घुमा लाई, बहुत बढ़िया जगह, एकदम अच्छा जगह। हे दीदी, हम नीक लागित है कि नहीं? आवे दो आज बनवरिया दहिजरा का पुतवा के, हमरे बहिनिया के फुसलावत है जौन, अनका हम आज करनिया इज्जतिया उतारी लेबे, जौन में चुप्पे चुप्पे जौन चुप्पऊ बना रहथिन ना, आज उनका इज्जतिया हम बनाई देबे एकदम, करनिया उनका तो एकदम बनाई देबे दहिजरा के पुतऊ के। हाँ, यस ये लॉन्ग ड्राइव पे लेके जइहाँ, आवे, आज वहाँ आज तब देखा उनका कौन दशा कौन हाल करित है। आज वह आइ जाए खाली घर में, आज तक कि तो वनही रहिया कि तो हमही रहब घर में। एतना साल शादी बियाह हमार होइ गए, लेकिन कब्बो नाई हमें घुमाइन टहराइन हो। देखो, मने हमरे कौन चीज के कमी रहि गए दादा, कौन चीज के कमी रहि गए है बताओ? यस नाई उनके दिमाग अक्किल काम करत है। कहूँ हमार थोड़ी ना घूमे टहरे के मन करत है। हम कहूँ मनई मानुस थोड़ी ना होई, जानवर होई जानवर, जौन वही घर ही में बनाओ खियाओ रहो। एतना साल होइ गए शादी बियाह होए, लेकिन कब्बो नहीं बनवरिया दहिजरा के पुतवा कहिस कि चल तोहू कहूँ घुमा टहरा लाई, कब्बो नहीं कहिस है। अइया, ये माई देखो, ओकरे बहकावे में आई गई, जौन घुमावे टहरावे खातिर लेके जात बा, हमरे बहिनिया के फुसलावत है, बताओ ले हाल। बताओ तू फूलमती, हैं? हाँ, तनी तू अनपढ़ गंवार तो नाई बाटू, बनी बउरही बनी बाटू एकदम, हैं? कि केहू के कहे में तू आई जात बाटू और चली जात हू, चाहे जकरे संगरी ऐसे, हैं? तू ई बताओ, एतनी तू बउरही भय बाटू? हमरे महतारी कोख से तू एतनी बउरही पैदा भय रही हो, हमें मालूमे नहीं रहल कि तू हमार बहिन होई के एतनी बउरही तू बनबू, हैं? ई बताओ, तू शादी बियाह करबू कि नहीं करबू? यही ऐसे रहबू, तू डियरा डरबू? ऐसे जब जीजवा के संगरी तू यहर वहर लइके ऐसे जीजा के संगरी तू घूमबू जब तू, तब तोहार शादी कहाँ बैठी? यहर वहर सब थुकी, अब क्या नहीं तुम्हें पूछी। सुनियो, जब देखो, जब देखो जीजा के संगरी घूमत रहत ही, बउरही ना बनो, होशियार बनो, तनी भर होशियार। नाई दीदी, हमसे जीजे कह रही है कि तैयार हो जा फूलमती, हम तुम्हें कहूँ घुमा लाई। नाई दीदी, गुस्साओ ना, तू हमरे संगरिया चल, चलो घूम आओ, चलो यहीं पीछे में बैठ जाओ, चलो तू घूम आओ दीदी, ना हो तो चलो, चलो दीदी। हम कुछ नाई कही था हमार दीदी, हमरे बतिया के यकीन करो, जौन कहतिन तौन जीजे कहतिन, हम कुछ नाई कही तो वही तो है। अरे हमार बहिनी फूलमती बहिनी, तू हम कितना डांट दिए थे, हमें नाई डांटे को अटक चाहिए तू है। अरे सढ़ुआइन जी, तू तो एकदम गजब लागत हू, गजब, एकदम ऐश्वर्या राय लागत बाटू। लेकिन तू ई का पहिन लिहू? तुहे तो कहे रहेन जींस और टॉप पहिने खत्तिन, जौन एकदम झक्कास लागत हू ओमहा और खूब सुंदर लागत हू। वो का कहे रहेन पहिने खत्तिन? ई कुल नाई तुहे ड्रेस व्रेस कहे रहेन पहिने खत्तिन। या बनवरिया दहिजरा के पुतवा, कुकुरा, ते का हमरे बहिन के गजब गजब निहार ढारत है रे? हैं? हमें तो कब्बो नाई कहे है कि ते गजब लागत है या सुंदर या छछुंदर लागत है, त तो नाई कब्बो कहे रे बनवरिया दहिजरा के पुतवा, कुकुरा कुत्तावा, कब्बो ते नाई कहे। आ हमरे बहिनिया के निहार ढारत है, कुल कह ढारत है, हैं? ते का सोचत है कि हमरे जिंदा रहते हुए ते ओका बहकाए या फुसलाए लेबे? कोनो जिंदगी में भी नाई कह सकबे। सुने रे बनवरिया दहिजरा का पुतवा, ला तो ढड़ावा नोच ले रे दहिजरा का पुतवा। आ ई बताओ ते कहाँ ते हमरे बहिनिया के फुलमतिया के लइके जात है घुमावे? कहाँ लइके जात है रे? तोरा मौती में कीना पारा दहिजरा का पुतवा, कहाँ लइके ते जात है बिना हमसे पूछे आर्डर लिए? आइ गइउ मोटको घौलरऊ, हैं? तोहरे कमी रहल है, तोहरे खाली कमी रहल है। कवन अइसन गलत बात बोल दिहन रे? के ना अपने साली से मजाक करत है, सब मजाक करत है, तो हमहू मजाक कइ लिहन, तो कौन बड़ी बात होइ गए रे? हाँ मोटकी घौलरवा। तब तू काहे कहे हो कि घुमावे लइके जाइत है? हाँ, काहे तू कहे हो? अभी बताओ तू पहिले। हाँ, हम कहेन है घुमावे के, लेकिन खाली अकेला नाई, तुहूँ के मोटको कहे रहेन घुमावे खत्तिन, तुहूँ के अकेला नाई कहे रहेन घुमावे खत्तिन। और बुलेट गाड़ी लिहे रहेन नया, इही के नाते कहत रहेन है कि लई चलो, चली पाटन देवी माता के दुनो जन के दर्शन करा लाई। लेकिन हो देखो, हमार सोचल कुल बेकार होई गए। एतना या गलत सोचेनी हमरे बारे में। सोचे रहेन है कि लई चलब पाटन देवी माता घुमा लाइब दुनो जन के, लेकिन जब तोहर सोचिए गलत है, त अब कहूँ नाई जाबे और केहू के लइके नाई जाबे। वहीं घर में अब सरो खाली, कहूँ नाई जाब। ई हमार हुकुम है। अब हम कहूँ नाई जा सकित है, त कहूँ नाई जा सकित है। जा, नाई जाबे अब हम। न हम जाब अब कहूँ, आ न जाए दियबे। अब सुनियो कि नाई सुनियो अबे? गाड़ी लिहे बाटो, हाँ? कहिया तू गाड़ी ले लिहो, आ हम्मे बतइबो नाई किहो कि गाड़ी ले लिहन। कहाँ तोहार बुलेटवा है, हाँ? कहाँ तोहार बुलेटवा है? बताओ ले हाल, हाँ? अकिलिया के संगरिया अखियो भरभट्ट होई गए है, नाई देखात बा इन लोग के दुनो जन के, हैं? तोहरे सबके पीछे खड़ा है, देखो, देखो पीछे खड़ा है। तोहरे सबके पीछे खड़ा है। देखो, अखिया दूरबीन लगाए लो, चाहे खोल लो, चाहे बंद कइ लियो। देखो, खोलो अखिया, देखो पिछवा मुड़ के, नया बुलेट खरीद के लइके आएन है, एकदम चमचमौआ। यो, अब देखो तोहरे सभे, अब हम जाइत है, बनवारी अब न रुकिहैं। तोहरे सभे अभी घर में सड़ो, सड़ो, अब हम जाइत है। हमार सोचल के गलत निकर जात है, हैं? इतना बढ़िया सोचे रहेन है कि लई चली बुलेट गाड़ी लाए ही, लई चली घुमाए लाई तनी भर, जेरा वेरा आन होई जाए, लेकिन नाही, ये लोग घूमे टहरे लायक हइये नाई बाटिन। आई रे मोरी मइया, ए फूलमतिया, बहुत भारी गलतफहमी होई गे दादा, बहुत भारी गलतफहमी होई गे हमसे। ए झिनकुआ के पापा, ए झिनकुआ के पापा, अरे तनी भर रुक जाओ, अरे तनी भर बुलेटवा पे घुमाई दियो तो दादा, तनी भर घुमाई दियो, काहे कि जब बुलेटवा तू चलावे लो गन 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 ना, त बहुत ही अच्छा लागला हमरे, बहुत नीक लागला, तनी भर घुमाई दियो। झिनकुआ के पापा, चलो, चलो, अच्छा गुस्सा ना, चलो पाटन देवी माता के दर्शन करे चलत रहे हो ना, तो चलो घुमाई लो। देखो हमार बहिनियो तैयार होई गई और हमहू तैयार है, चलो घुमा लाओ, चलो। झिनकुआ के पापा ना गुस्सा हो, चल चलो, चल चलो ना गुस्सा। तो अब कहूँ नाई जाबे, जाओ। बनवारी के दिमाग अब खराब कई दिहू, त अब हम कहूँ नाई जाबे। अब हमार हाथ हुआ त अब छोड़ो, अब कहूँ नाई जाबे। ए, गलती होई गई झिनकुआ के पापा, गलती होई गई। अरे माफ कई दो, कहा तो कनवा पकड़ ले, ऐसा ना करो, गुस्सा हो ना, ना गुस्सा हो। चलो झिनकुआ के पापा ना गुस्सा, ए ना गुस्सा हो झिनकुआ के पापा, ना गुस्सा, गुस्सा होत तो नाई अच्छा लागत है, तनी बार हंसत बोलत हो तो नीक लागत है, गुस्सा हो ना, ना गुस्सा हो। देखो हमार बहिनिया तैयार ही फूलमतिया, कब से कहा थी कि जीजा से कहि दियो दीदी, कहि दियो, कहि दियो कि जीजा लेके चला घुमा लावे, चला, कहि दियो, एक बार कहि दियो कि हाँ चलो सढ़ुआइन। चल चलो घुमा लाओ हमरे बहिनिया के, बियाह शादी होई जाई त नाई घूम टहर पाई कहूँ, ले चलो घुमा लाओ। हे चल चलो ना, हे चल चलो झिनकुआ के बप्पा, चल चलो। ए झिनकुआ के बप्पा, केतना सुंदर के बुलेटवा लेके आए बाटू, केतना नीक के, बहुत। अरे जब जब बैठब हम तब तो हमही देखाबे बुलेटवा की बैठी हिन मोटका जिज्जी, अतना नीक लागी, आ तू चलैबो गन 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 त हमरे और नीक लागी। बहुत हमार फेवरेट गाड़ी आ कलर लेके आए बाटू, बहुत अच्छा लागत बा हमरे। चलो, चलो झिनकुआ के बप्पा ना गुस्सा, चलो घुमाए टहराई दियो, चलो, चलो। एक बार कहि दिहन ना कि बनवारी ना जइहें तो ना जइहें, कहि दिहन तो कहि दिहन, बात खतम, बस। ए सढ़ुआइन, हई जौन ड्रेसा रसा पहिन के खड़ी बाटियो ना, जाओ, जाओ अब कपड़ा उपड़ा निकारि आओ। है मोटकी घौलरवा, तेहू जा अंदर, जा, जा अंदर अब, दुनहुन मिली जा अंदर, कहूँ नहीं जाबे अब। ए जीजा, गुस्सा हो ना, चलो घुमाए दो। इतना बढ़िया कुल हम कपड़ा वपड़ा पहिन के आएन है, लाली लिपस्टिक लगाएन है, काजर वाजर, मस्कारा अस्कारा कुल लगाएन है, कुमकुम उमकुम। तनी भर चलो घुमाए दो, नहीं तो कुल हमार बेकार हो जाई जीजा, ना गुस्सा। चलो एक्का बार घुमाए दो खाली। अरे जीजा, माफ कइ दो दीदी के, बहुत भारी गलती होई गई, अब नहीं हम यार गलती करिए, एक बार माफ कइ दो जीजा खाली। ए सढ़ुआइन, तू काहे रोवत होवत बाटियो? अरे तू गुस्साओ ना, ना तू रो। अरे तू वैसे खाली एक बार कहि देतियो ना, तो हम तुहें घुमाई दियइत। गुस्सा उस्साओ ना। सढ़ुआइन, कहि दिए होतू कि हमें बुलेटवा पे घूमे का है ना, त तुहें झटपट से तुरंते घुमाई दिए होइत। उदास उदास ना हो सढ़ुआइन, हम तुहें घुमाई देबे, ज्यादा टेंशन ना लो, ना तू रोओ, तुहें हम घुमाई देबे। आ तू ई का पहिने बाटू? जाओ साड़ी वाड़ी पहिन लियो, तब तुहें लइके चली थे घुमावे। जाओ, जाओ पहिनी आओ साड़िया वाड़िया। नहीं जीजा, हमें इहे अच्छा लागत त हम इहे पहिन लिहन है। अरे हमार जीजा, ई हमार मन पसंद के सूट होय, इही के नाते हम पहिन लिहन है। ए सढ़ुआइन, तू काहे तू गुस्सान बाटू? चला तू माई के दर्शन कराई दी, कराई दी हो, कराई दी हो, चला माई के दर्शन कराई दी हो। ए जीजा, रेल वाली मंदिर पे गेट पे जीजा, रेल वाली मंदिर पे गेट पे जीजा, वीडियो बना के डालब नेट पे जीजा हो, बुलेट पे जीजा, बुलेट पे जीजा, ले चली घुमावे बुलेट पे जीजा, बुलेट पे जीजा हो, बुलेट पे जीजा, ले चली घुमावे बुलेट पे जीजा। अच्छा ठीक है, गुस्सान बाटा बहिनों का? गुस्सा ना, आज तुहें हम बढ़िया से खूब बढ़िया चीज तुहें बना के खियाई देबे, तहार दिल और दिमाग कुल खुश होइ जाई। गुस्सा ना, लेकिन चलो माता जी के दर्शनवा कराई दियो, आओ गड़ियों कैसे पूजा पाठ कराई दियो, चलो। हेलो दोस्तों, हमारे वीडियो को अच्छा लगा हो तो प्लीज हमारे वीडियो को लाइक और सब्सक्राइब कीजिएगा और देखते रहिए पूजा कार्टून चैनल।